बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हमें नाई चिन्हत हिउ? मुइला, तोहरे पतोहिया क बहिनिया। अरे बच्ची देवे तरनिया, पतोहे के बहिन का भला नाई चिन्हब? मने नरदहवा जब गए रहा कोयली का आने, त सथवा गवा गए रहा, तुही पानी दाना दिहे रहे हमरे लोग का। बप्पा से कहन लइ चलो दीदी लगे हमहू का। नीक करे बहिनी, नीक करे। ए जीजी हो, देखो कोयली पतोहिया के बपवा, एक बोरा खिचड़ी लइके आया है, एक बोरा तिल, एक बोरा दाल, ये मोरी मैया। चुपाई मारो, कोनो जरूरी है मुँह पर कहे लागो, तुहसे पहिले देखेन हम। और कहा जा समधी जियरा का हलिया, तबियत पानी नीक रहत है? सब, सब, सब बढ़िया है। अपन बतावा जा आप लोग। हमरे लोग का समधी जैसे बीतत है ठीक है, यह ठंडी में बिना स्वेटरे का रहा जात है। अपने अपने मेहरारू का सब पहिनावे जानत है, कार्टूनन का के पुछत्तर है। सही कहा गा, सही कहा गा। कौड़ा ओड़ा बाई के सेका करू अपने हाथे में, और का करबू? बस, बस समधी, उहे आसान है, कौड़ा बारी के बगले बैठा देना सब है। पनिया पी लिहा जाए। है जौन हथवा महिया हम लिहे हई, कल्हिया पाग चढ़ाई के बान्हा गा है भूजा उजा तिल उल। एक रोज पहिलवा? हाँ, अरे यह नाते बान्ह लिहा गए कि हमरे जौन देवर हैं सुखे भैया, अरे उनके लड़िका हवैया रहा, तो कहा गला दादा बान्हे वान्हे रहा जा, का पता वही दिने कुछ दर्द वर्द होए लागे। तो के जैसे बान्हेन हमरे लोग, और बान्ह छोड़ के ई भैया उठो डब्बा सब में धरो, तैसे नान्हे भने एक ठो औलाद दई दिहिन ऊपर वाले। हाँ समधी, घर ही नॉर्मल होई गए। बड़े अच्छे मौके पे तबाही रोजे सोहर सुने के मिली गईबू सब है। हाँ बहिनी, हाँ सोहर रोजे होत हमरे घरे हसाइत। है खौहवा बर्फी लिहे है हथवा मा, घर ही बनावा गा है, एका खाई लिहा जाई समधी। अब्बे जौन जौन कहा चुकुल हे, लेकिन तो बिटिया इहाँ खम्मा खाए के नाई है। से का समधी, अब के जमाना में सब खाई लेत है। तब और का, जब चले लागे तो ओकर संती 100-50 दे दियो, पटाई उठी। यह बहिनी मोइला सैंडलिया पहिने खटियो बैठ गए बच्चा। एकदम है नवा है, चले लागे वहाँ तो निकारे वहाँ पहिने करती। भैया हमार बम्बई से तिलाए रहे। तना गहुरा हुआ भाषा, चले है, पहिने है। हाँ, और सेती सेती कई का बोलत ही। बहिनी लेकिन पैदरवा तो चल के आयु है। कहाँ हम पैदर आयो हैं? हम तो बप्पा के साइकिली बैठ के आयो हैं। ओकरे बाद यही देखन खटिया धरा है, तो वही खटिया बैठ गए चम्मा सेती। सुनो सब है, कौने जी लग भाषा हुआ? तो बहिनी, एक बोरा अरहरी के दाल हुआ, एक बोरा चाउर हुआ, खिचड़िया जौन बोला है, एक बोरा तिल है, हऊ बन्हा बन्हावा भूजा उजा लाहिउ, ई कुल साइकिलिया पा माई गए, तो कहाँ तू बैठिउ कैसे? अरे छोटकी काकी, उ कुल समनवा टेम्पू से तिया है, बप्पा हमार बान्हे रहे। चलो बहिनी, तब चलो तू घर मा चलो, अपने दीदी उदी से भेंटाओ और तोहरे बप्पा लगे, अब्बे अइहैं नरदाहे के बप्पा तब बैठी हैं। क्या समधी, कौड़ा उड़ा बराई दी तापो? हाँ, हाँ, कौड़ा बारे के व्यवस्था कई दियो, जाड़ तो हमरे लगता है। स्वेटर पहिन के आए रहन, निकार के टेम्पुइया मा धई दिहन, टेम्पू हवा लइके चला गए। बहिनी मुइला, तोहरे नाई ठंडी लागत? फैशन के मारा नाई पहिने हई, इतना बढ़िया बार बार झारे हई, इतना निक के समीज सलवार पहिन के ओढ़नी लिहे हई, स्वेटर पहिन ले तो कुल लुकाए जात। ये दादा, इतनी सुंदरी हई, सकलिया नाई देखत ही। मने दादा चप्पल पहिने बैठी हई खटिया। बहिनी जड़ात हिउ लेकिन तुहूँ। बस चलब घर में ओढ़ लेब ना सालवा, ला है बैगवा मा। हम तो यही अपने बिटियावा का साइकिलिया बैठा के लायो हैं, तो हमरे ऊ मेर गर्मी छिटका कि हम उठाए के टेम्पुइया मा फेंक दिहन। तो का भे बप्पा टेम्पुआ है अपने गाँव में तो हुआ अम्मा का दई दिहे होइहैं स्वेटरवा। कहाँ है हमार जीजा उजा, उनका भाई, उनका बप्पा नाई देखात हैं। यह जुनिया बहिनी कुल मर्दवे बाहर में रहत हैं। अब्बे थोड़े के देर बाद देखे हुई, सब इकट्ठा होई जाई है, चकल्लस होई जाई। और आप लोग बतावा जाए कि मने बिटियावा मा हमरे कोनो शिकायत उकायत तो नाई न है? कौने बिटियावा? अरे जौन एक बियहवा आपके घरा करे है कोइली। हम तो जानी यह बिटिया के बारे में पूछत हो, चिरकहवा करती। ऊ सब तो बात का बात हुए, अबहीं काव पहिले से कहे। कोइली बिटिया के बारे में बताओ आप लोग। या समधी, का करे झूठे केहू के धेरिया उड़ाई, आ? कुल, कुल, कुल आदतिया ओकर नीक है। बकिर तो जब झक्काती बा, जैसे कबो मन पाई कैसे कुछ कोनो बात वात बगत जाई घरा मा, बस चिल्लाई जोर से। हाँ, बकिर तो खेलवा हमरे लोग का राखत ही। अच्छा लावा जब पनिया हम पी ली, आप लोग तफसील हैं ठाढ़ी हो, तब बाद में हाल चाल अब होई, जब कौड़ा बारी जाई तब। या ललकी, अरे समधी जड़ान है कस के रे, लइया बार दे तापी ही बेचारू। आहो जीजी, हमहू के लागत है। अरे काव लागत है, अपने कह दीन बेचारू, चलो लाओ कुछ बारो दादा। जानत है कोइली, कल्हिया बड़की माई, छोटकी काकी, मझिलकी काकी, सभे जनी सोहर गाय गाय तिल बान्ही है। अरे यही गौवा का सुखे हुए ससुर लागा हमार, हो देख नौवा भुलाए के ले लिहन। अच्छा तो चलो ठीक है, क्यों और नहीं तो कहो रहा। हम कहनी है दादा, उनके बेटवा भाई गाय गाय सोहर सभे तिल लड्डू बान्ही, और हम ही, अरे मुइली जानत है, बड़की मैयावा जौन ही जुड़वा बनाए रहा थी मोटकी। हाँ, हाँ, वन्हे जानित है, घरा गए नाहीं रही नए सलिया पर, और आजो देखेन है बाहर मा। हाँ, तो सुन पूरी बात पहले मोइली, कहन बड़की माई से, उन्हीं से जुड़ाहा से मोटकौ से, कि हम्मा करती तीन चार ठो गंजी चूल्ही में भूज दिहो, या का करी, सुखे के बेटवा भय रहा, सोहर गावे चक्कर मा, गंजी नाई दिही चूल्ही मा बादिम, तो अधिक जरि गए कुल, खाहुक बदा नाई भय। यही नाते इतना कच्चे गंजिया जब दिहे रही धोवे का, तो चोरवा के पहले में धइली है रहन, अब भुज के दोनों मिली खावा जाए के जान नाई पाई। यही से तो कहित है दीदी, यही घर में हमरो बियाहवा कराई दियो। अगर कराई देतिउ ना, उ चोरी कई कई ढीढ़ा भरा जात दिन रात। हमहू किहे लागत है, हमहू किहे लागत है मोइली कि तोर बियाह यह घर में जरूर करावे पड़ी। अगर नाई कराई देबे, तो वैसन के लोग हमरे साथे करिहें जैसे करत ही। मने बताओ मोइली, कवन बिया जा कही थरिये, हम मसलवा पीसत रहनी, तो बड़की माई पहुंची, कही, "गंजी धो डारो, गंजी धो डारो, सुखे के लड़का होए वाला है, उनके मेहरारू के दर्द हुआ था।" तो हम कहन, "अच्छा बड़की माई, अब पीस दीत है, और एक ठो हमार खुशखबरी सुन लियो।" न मोइली, जैसे इतने कहन, खुशखबरिया सुनी, खुशो नाई भई। दीदी, सही मा खुशखबरिया है? तब और करिए, कहे दे, मोटको से जब कहे लगन जुड़ाहा से, बड़की माई बनल बैठी ही वह हमार। खुशे नाई भई। अब का कहत ही? हाँ, ऐसे कहूँ लड़का रहत है जैसे तू बतावत हिउ। रहे दे दीदी, चाहे खुश हो चाहे ना, हम तो बहुत खुश भएन। अरे हमार दीदी बहुत बढ़िया खुशखबरी सुनायु। अब तो तोर लड़कवा हमा मौसी कही और हमरे दुल्हा चिरकाहे का मौसा। हे, अब मारब दतवा टूट के गिर जाई तहार। चिरकाहे हमार देवर हुआ, हमार लड़का उन्हें चाचा कही कि मौसा रे, बहुरानी हो तू। अरे जब अपने देवरा से हमार बियाहवा कराए देबू, तो मौसी मौसा नाई होई जब लड़कवा के तोहरे? तू हमार बहिन हो सक गए। ऊ कुल चाहे जौन हो, भले तोहर बियाह हो जाए यह घर में, तू हमरे लड़का के मौसी हबू और देवरा चाचा। दादा, कौनो विषय कराओ तू अपने देवरे से हमार बियाह, चाहे जौन कहवाओ। का बरबराने मोइली, जोरे बोल। कुछु नाई कहित है दीदी, है कहित है, भतरा काटिन कुल तोरे घरा का मेहररुए देख ना लिया गंजिया, नाई तो यह कहिहैं कि बताओ, इतना चोरवा के धइली है रही कोइली पतोहिया। चोरवाई ले, चोरवाई ले, जल्दी से चोरवाई ले। रहे दो, कुल इकट्ठा कई दिहन, अब केउ नाई देख पइहैं, हमरे देहिया का आड़ है। मोइली जानत है, अब कहबे कि कहत ही, अरे ससुरारी का मनई बहुत अग्नि परीक्षा ले ले रे जानी जान। थोरे का रामदाना छता पे धोए के झुरवाए रही इनके लोग, और थोरे का और तिल बच गए रहा। कहत ही, हे छता पर की छता पर रही गए, तीनों चारों जनी मिलके कलिया बांधी डारियन, और जौन छता धोए के थोरे डारे रहन, उ छता पर रही गए। यह कोइली पतोहिया, ओका ताई बांधी डारते। जानत रही कोइली देवी के नाई आवत है तिल रामदाना बांधे। देख केतना निक बांधे है। तब और का दीदी, निक करू, थप्पड़ मार दिहु, बांध के दिखाई दिहु सबका। सोचत ही ना रे कि हम फुहर हई। अरे दीदी, इ तोर ही जौन बड़की माई, छोटकी काकी, मझिलकी काकी सब जनी हई नाई, इनके लोग सलाह करे होइहैं कि आ चली छत पर फैलाए आवा जाए, अब कोइली से इतना बन्हवावा जाई, देखा जाई गुनी ढंगी बा कि फुहर आही। सही कहत है, तोका सब फुहर जानत ही। काहे? और तू बियाह के आ जाबू तो तुहे नहीं सब फुहर जानी, तुहे तो और सब है जानी, मुँह बाए रहलू ढाका भत। अरे फुहरिये जाने, पहले बियाह तो हुआ हमारे यहाँ घर मा। होई जाई ना रे, होई जाई ना मुइली, तो पसाई लिया जाई सबका। अबहीं अकेला है तो थोर थार सही था, जहाँ तोरो भाई तहाँ दोनों मिली झंडी खड़ा करा जाई। हिम्मत ना होई कोइली देवी का केउ कुछ कह दिए। बढ़िया ही सब है। अरे जौन बड़की माई, छोटकी काकी, मझिलकी काकी, एन्हन है नहीं, देखे आँख फूटा था हमार। हम सोचे रहन कि जतने बड़की मैयावा के मुहाई था, उतने बड़की मैयावा हम्मा मुहात होई। बकिर तो कलिया खुशखबरी सुनायन, और जब से वह खुश नाई भई, तब से उन्हें देखे जरी था। बढ़िया ही सब है सोहर गावे वाली। चल रे मुइली, चल, चल, हम होता हूँ सोहर अललावा जा कस के, कस के। अब देखे, अब देखे के सब है दौरी आई है। कहाँ बोलाए पापी पपिहरा, कहाँ कारी कोयल हो, ललना कहाँ बोलाए पतारी तिरियावानी, ई गाना ही लागई हो। ई वाला ना गाओ दीदी, हई वाला, हई वाला। आधा घरा लिपाली ननदिया, तो आधा घरा थना गान हो, सासू दैना दियतिउ सोन्या कै तिरियावा ता, बाई घरा लिपाब हो। रुक जा, रुक जा रे मुइली, ते गाय है, हम पुरियाई था सोहरवा। और ये चोरवा कुल मिला सुनाओ। आधा घरा लिपाली ननदिया, तो आधा मकारै थना गानी हो, सासू दैना दियतिउ सोन्या कै तिरियावा ता, बाई घरा लिपाब हो। अरे दादा, का चिल्ला चिल्ला ललाती हो तोहरे दुई जनी? के रहा जीजी, इतने जोरे जोरे गावत है, दुआरवा तक सुनात है। अरे बाप दीदी, का होई, आई गई। चुप रह, चुप रह, कुछ नाहीं होई, डरा ना। आ दादा, जा पूछो के रहा। का पूछबू बड़की माई, छोटकी काकी हमहीं रहन और के। कल्हिया के वीडियो मा सोहर गाय गाय तिल बान्हियो, तो सबके वीडियो मा सोहर गाय गाय तिल बान्हि जात है। तिल बान्हि जाए तो नीक है। हो सोहर गाय गाय, सीधे टपिकिए दलिद्दरिनियो लोग डार दिहे ही चोरिनियो। कल्हिया वीडियो के डिपिया चियार के देखेनी, जैसे डिपिया देखेन तैसे सुलुग गएन, मोट मोट ओंठ है। सकलिए से गंवार लागत ही, तो वीडियो का चोरी नाहीं करी चट्टिनिया। अरे रहई दियो, त्योहारे पर तो सभे बनावत है, का बवाल करे हो? तो त्योहारे पर सभे बनावे कौनो बात नाहीं है, तो सीधे हमरे लिखल का लिख दिहे सोहर गाय गाय तिल बान्ही। ओकर चट्टिनिया का तो आदत नाहीं सुधरत है। रहई दो, रहई दो, ना केहू के उल्टा सीधा कहो, लेकिन बच्चा तनी तू धीरे गाओ तो, दुअरवा तक तहार अवजिया जात है, वही छेदू बाबा बैठा है, सभे कहिन ई का होई गे कि इतने जोरे जोरे सोहर गावे लाग। हम जोरे नाई गायन है बड़की माई, हम मुइली जोरे जोरे गाइस है। अरे दादा रे, मुँह घुमाइस देखे, डर लाग गए। हाँ दादा। देखो बड़की माई, कोइली दीदी हमें झूठो लगावत ही, अपने जोरे जोरे गाई हैं और कहत ही चलो जोरे जोरे अललाय अललाय गावा जाए, अब्बे आए परिहैं सभे कि का होत है। कहो कोइली, तू मने अपने बहिनिया के लगावत हियो? तौने परी मुइली भतरा काटी, कहत ही अपने घर मा हमार ब्याह कराई दियाऊ, और मैं झूठे झूठे लगावत हई। ये मना काटे मुड़ा पटक के केतना रोई। लगाई तो है, अपने दाई मुड़ पटक के रोवे लागत हियो, हमार नाई ना आदत है मुड़ पटक के रोवे के। कहाँ पटके हई रे भुजैनिया, बस सही सही पटका मुड़वा। ये दादा, तोने पे घर मा बियाह होइ जाई तो कैसे निभाई? अरे हमारे जीजी ना पटकी पटका भाई दोनों बहिनियन मा तो कहे का। अरे दखिनहिया भी एक्का गरियावत रही, कहा दोनों गरियाई है रे। हमारो दादा। अरे ये दखिनहिया, अरे ये देख हमार तो यहाँ तक नजरिए नाई परा रे। अरे कोइली पतोहिया अपन बड़ी गुणी बाय। अरे ये देख केतना सुंदर सुंदर गोल गोल तिल बान्हि डारिस रे। हे जीजी, उहे हुआ रामधनवा और तिला जौन छता पहिया भुलाई गवा गरहा थोरेक बचा रहा। तब्बे कल्हियान के बूढ़ा कहिन ना हुआ बान्हि डारो ये दुलहिन जौन बचा है ऊपरा। हाँ छोटकी काकी सही हुआ हुआ। या हमारा बच्चा दादा बड़ी गुनी तू हमरे घर मा आयु, सही बात है। ऐसा है हमहू नीक नीक काम कई के दिला जीतब, घबराओ ना। देखियो मैला, केतना बड़ाई हमार होत है ससुरे मा। बड़की माई हमार बड़ाई नाई करबू? या बच्चा, ऐसा कैसे तहार बड़ाई कई दे, पहले कौनो गुण ढंग देखाओ हमरे कोइली घत। हे आ झुमका झुलनिया दीहा दीहा कर धनिया वही सौतीनिया क ना, दिलवा दीहा ना ये राजा सौतीनिया क ना। आय, दादा तू गरियो हमरे कोइली घत जानत रही हो गनौ हो। तब और का बड़की माई, उनसे ज्यादा गरियो जानी था गरियो। तनिक गरियाओ, तनिक गरियाओ, देखी हमरे कोइली पतोहिया से ज्यादा जानत हो गारी। का रे, का दखिनहिया तब बौरानी है? कोइली इतना बढ़िया तो नाई गावत हूँ, चाहे जौन हुए। हाँ। हो लियो, उनके इतना हम जनते नहीं कहो, तो हलियो, लियो सुनाओ। हे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मार डंजुक्का कनिया हम यतना सासत सहब ना। हे सास ससुर के आगे परदा में हमहूँ लुकाई काहे, हे लुकाई काहे, खाई अपने चिरकाहे का कमाई तो लजाई काहे। अरे दादा, बियहि के आ जाओ तब खाओ चिरकहवा कमाई, अबहीं कहाँ ओकर कमाई खाती हो। बड़की माई हो, इहे गाना, इहे गाना जौन ये गाई है और तोहरे लोग के दिल मा अपन जगह बनावा चाहत ही, इहे गाना, इहे गाना हम कहियो तोहरे लोग का पूरा गा के सुनाइबे। बोलिया, औते नहीं है का करो? अच्छा, सुपवा बोला तो बोला, चलनियो बोला, जौन 72 छेद, यह चली है हमें बिड़ावे वाली। हलियो, लियो, सुनाओ। हे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मार डंजुक्का कनिया हम यतना सासत सहब ना। हे सास ससुर के आगे परदा में हमहूँ लुकोई काहे। हे खाई अपने मर्दा के कमाई तो लजाई काहे। पूरा सुना दुल्हनिया, पूरा, पूरा। बड़की माई हो, फिर कहियो पूरा सुना देबे एक रोज। चलो, चलो, अब कमेंटवा में पता लागी कि कोइली नीक गाइस कि मुइली। अरे ये दादा, ई कहिया इतना गंजिया चोरवा धई ले रहे का हो? अरे दखिनहिया जा देखी, अरे हमार कहो नजरिया पड़ गा दादा। अरे ललवर का गंजिया जौन मिठका लिहा गए हरिया, अरे वही में से इनके लोग आधा किलो तक चोरवा धई ले रही। कहो दुलहिन, मने बताओ ऐसा करे के चाही? अरे दादा, क्या सुनावत थी कुल ससुइया? ये मना कहती कि मुड़वा पटक पटक के तना रोई। पूछ लियो, पूछ लियो, चाहे मुइली से, ओए, चोरी नाई करा गा हई। आ दादा, तू रोवे का बल पर जीत लू, और ई नीक काम नाई किहू है, आज से जान लियो तू। मुइली रे, देखत है चोरी करा गा है। हे बड़की माई, चोरी नाई करा गा है। कलिया जब बप्पा हमार खिचड़िया लइके आइन है, तो जानत हियो, वही मा अम्मा हमार 5 किलो लिया गंजी दिहे रहल कि थोरे थोरे चूल्ही में से भूज भूज खाल करियो। जानत रही दीदी के नीक लागत है, तो दई दिहे रहल अलगट्टा। हे दुल्हनिया, अच्छा नाई जानत रहन बच्चा, गलती होई गा ना, नाई जानत रहन बच्चा, हम तो जानी कि वही में से तू निकार लिहे हयू। हाँ तो एका जान लो बड़की माई, हम चोर वोर नाई हई, दिल तूर देलू तोहरे लोग ऐसन ऐसन बात कही कही। अरे तो हई है, देखो हाथ जोड़ के जिज्जी के तरफ से हम माफी मांगित है, माफ कइ दो जिज्जी का, गलती होई गए। जाओ जाओ, आज माफ कइ दिहन, बकिर तो अब कब्बो चोर वोर हमें ना कहे। चल रे दखिनैया, चल चल भाग चल, भाग चल, भाग चल, अभी मुडवा कुछ है ठीक ओकर। हाँ जिज्जी, नहीं तो बाउर बगड़ जाई, चलो। वह तो कही था, चल चल चल। आओ जिज्जी, भागली दादा। देखे मुली, ऐसे व्यवहार से अगर रहबू हमरे साथे, तो मिल बांट के जिंदगी भर चोरी कई कई खावा जाई। लाओ हाली सब एका चूल्ही में नाई दी, नहीं फिर के आवाज परी। केतना सीखे बहनवा बनावे, केतना निक बहनवा बनाए रे मुइली। का बा मानिया इनके लोग का गोद हमरे लोग से लागी। डार दे, डार दे चूल्हे में हाली से जौन बचा है, नहीं तो अब फिर से केहू आई जाई।